फुलवा तोड़त ही पुजारिन देखा हो सखिया, फुलवा तोड़त ही पुजारिन देखा हो सखिया। फुलवा तोड़त ही पुजारिन चला हो सखिया, फुलवा तोड़त ही पुजारिन चला हो सखिया। फुलवा तोड़ी तोड़ी माला बनावे, फुलवा तोड़ी तोड़ी माला बनावे। मलवा माला पहिनावत ही पुजारिन देखा हो सखिया, शिव के पहिनावत हिन पुजारिन देखा हो सखिया, फुलवा तोड़त हिन पुजारिन देखा हो सखिया, फुलवा तोड़त हिन पुजारिन देखा हो सखिया। फुलवा तोड़ी के माला बनावे, मलवा शिव का पहिनावे देखा हो सखिया, मलवा शिव का पहिनावे देखा हो सखिया, फुलवा तोड़त हिन पुजारिन देखा हो सखिया। अरे ये दुलहिनिया, आ है फूल तोड़े, दूनो मिला हियाँ गावत है, और जल्दी से तोड़ा, जल्दी से। जानत है, हुआँ पंडित बैठा हैं और देर होत बाटे पूजा करे क्या। अरे बुढ़ऊ काका, तोड़त हई, तोड़त हई, रहि जा। का करी, आई है के देखी थे, ऐसे कुछ ना कुछ मुँह से निकर जात है, गावे बजावे लागी थे। अरे जिज्जिया, कहाई दे तू छेदी काका हैं, उनके ऐसन बात रहत है जिज्जी। चला जिज्जी, चला फट से तोड़ लेई। का तू तोड़ बुलावा, हम फट से ना तोड़ लेई जिज्जी, लइके भाग चली जाए। तोड़त है उ बहिनी, लेकिन तंची बचाए के तोड़े, कहूँ चंपा आए न जाए। और चंपवा आए के देखे थे, अब्बे जान ले अपने सबके खटिया खड़ी कई दिए बहिनी। कहे तोरे सब मांग ना पाई हुए, हम चार फूल दई देइत, अब आए के हमार नुकसान करत है उ। जिज्जी, वही कहाँ हियाँ आवत ही इतना जल्दी? देखत ही उमान के फूल लदा बाटे, कल्ले में तोड़ के लइके भागा। का जानी कहाँ आई हैं इतना जल्दी, वे इतना टहरे वाली है ये हैं। आए दुलहिनिया, जल्दी तोड़ के लइके चल जल्दी से, हाँ, हम चलत हन घरे, और जल्दी तोड़ के लइके आवत जाओ। ठीक बा बुढ़ऊ, ठीक बा, चला, चला तोड़ के लइके आवत है हमरे लोग। जिज्जी, केथुआ हम धरब तोड़ तोड़ जिज्जी, कौनो चीज लिहे ना है। तुहूँ जिज्जी कहिउ है कि चला जल्दी से ना तोड़ लाई, कौनो बिना सामाने के चल पड़ा थी लियाई के। ऐ जा बहिनी, साड़ी पहने हुए अचरा म धइला उठाए के, धइला अब्बे चलियो घरे धोए देहो, धोए के थरिया वरिया में रख देहो बहिनी। तुहूँ तनी सोही धय ना पावत हो अचरे में, एक एक बात करात हो। देखियो, नीक नीक तोड़ियो, नीक नीक, जवन ताजा ताजा आज के खिला फूल होइहैं, उहे आज वाला तोड़ियो ताजा ताजा, बसिया ना तोड़ियो, हैं, आ निकवा निकवा तोड़ियो, आ जवन गुलाबी गुलाबी ऐसे पंखुड़ी निकरा होई, उहे तोड़ ला बहिनी, तोड़ ला। हम तो बहिनी उहे ललका वाला तोड़वइया है, ललका वाला, और तू इहे कुल तोड़ ला, फट सिना तोड़ा, लइके भाग चला। अरे जिज्जी, उहे तो तोड़त है पंखुड़िए पंखुड़िए वाला। ए, जवन आज ताजा ताजा खिला बा, जवन जवन पंखुड़ी बाटे की, उहे तोड़त है जिज्जी, निकवई निकवई तोड़त है। कोहो ललका और मोटका भौजी, तोरे लोग का देखात ना बाटे, आई के हमार बगिया उजार देत है यू? दोनों जनी के ना देखात बा। बताओ, ये है, अब्बे बागे में ना आई, ना देखी, तो दोनों जनी पता ना काव काव हमार उजार पुजार द्या। देखत है आई के। मोटका भौजी, तोहको कहा थी कि बहिनी तोहरे हम कौनो चीज में जाइत ना, आ ये देख लेव, अगर हम आए के ना देखे होइत, अब तोहरे लोग मरतू हमार उजार पुजार के धई देतियो, तो ए लोग के काव कही, ए हमसे मांगे होते तो हम चार फूल दई न देइत। अरे चंपा बहिनी, हमरे लोग तहार फुलवा ना तोड़े, सिर्फ देखा थई बस। एको फूल तोड़े होई देखावा, हाथे में होई एको फूल। आ होई तोड़े तब तक तोड़ ले होइत, निभोट डारे होइत, ये तहार फुलवे तोड़े आए होइत। का बहिनी चंपा, ऐसे झूठे बदनाम करत है? इतनी हाथ लगाए के सूंघत रहन तहार फुलवा, अब आए के झूठे बदनाम कइ देहु कि तहार फुलवा तोड़ना आवत है। ऐसन बहिनी झूठे बदनाम करबू, हमरे लोग कहूँ चोट्टिन देखाई थे का तहार फुलवा के चोरी कइ लेबै? तहार फुलवा ऐसा बहुते फूल देखे है, लेकिन आयन देखेन खूब खिला रहन, तो कहे तनी सूंघ ऊंघ लेई। अरे चलो चलो, देख लेहन ना, देख लेहन तिहे तो है, जब पकड़ लेओ तो सब भगतिन होइ जात ही ना, ना पकड़ो तो तोड़ के लेके चल पड़े। इहे आजकल हो। तोरे लोग का हम अच्छी तरह से जानित, अच्छी तरह से कौने मकई है या, अच्छी तरह से। ऐसे न देखे है कि हम उतना कुल के जोन्हरी बोए रहेन हम मक्का, अब गया है कि पूरा बाल हमार निभोर के लेके चला आवत गया, तोरे कहूँ जोन्हरी रहन ना है। आ तोहरे घरे देखे इतना जोन्हरी भुट्टा रहन है, अब गए न देखेन तो भोज भोज सब खात रहा। हमहू के देहे रहा एक बाल, हमहू खाएन। हम कहेन, आज तोहरे जोन्हरी कहाँ से आई गे? तने बड़की भौजी कहत काव हईन, अरे आज इन्हीं बनवारी ग रहेन बजार, उन्हीं लइके आएन है। हाँ, लेकिन हमरे याद पड़ा, हम आएन आपन खेत देखेन त पूरा हमार खेत निभोटा रहा। के आ रहा निभोटे? केहू गाँव के मनई तो आवत ना हमरे खेते बारी, आवत जात तोहरेन लोग, तो तोहरे लोग ना नुकसनवा करते, गाँव वालेन करत हैं। कहि दियो तो बुराई बाटे। हे चंपा मम्पा, आपन जबान संभार के बोलियो। जौने के मारा हमरे गुस्सा ना चढ़त, अब्बे जो गुस्सा चढ़ जाए ना, ते अब्बे जौने के मनई हो उहे पइबू। कौनो चीज देखत हो, कौनो चीज तहर लेहे है? खाली चली आए इनके बगिया के बस। आई जब कहीं रास्ता बाटत मनई आए जाए ना, का के रास्ता किनारे किनारे आपन बगिया लगाए हो? जाए आपन बगिया अपने खेते बारी के लगाओ, दूसरी जगह केहू नहीं आवे जाए। रास्ता किनारे पे मनई आए जाए, देख लेत खड़े होइ जाए 1 मिनट। अरे चलो, हम सबके जानी थे, सबके। चलो, अब देख लेन तो बहाना होइ गए। चलो, तोहरे लोग ना तोड़ते हैं ना, हमार अपने आप टूट जात है, कुल चीजवा नुकसान होइ जात है। चल रे दखिनैया, भाग चल इनसे निकर, भाग चल। आजकल केहू कहूँ खड़ा होए लायक ना बा, खड़ी होइ जाए ना तो जान ले बुराइये बा। चल, चल जल्दी निकल चल इनसे, निकल चल, केहू बागी बेरम खड़ी ना हो, भाग चल। हे जिज्जी, अबे पंडित अइहैं फुलवा कहाँ मिले तब? अरे जिज्जी, कहाँ मिले? कहूँ फुलवो ना देखे हई। चल घरे, अब्बे कल्ले में निरहू पठाई देब, अब अइहैं कल्ले में तोड़ के लइके चला जइहैं, अब्बे चलिहैं अपना सबके पिछुए पिछुए, निरहुआ पठाई देब, आई तोड़ के लइके चला जाए। हाँ, हाँ जिज्जी, सही कहियो, सही। चला जिज्जी, चला, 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 भाग चली, चला। सही कहियो। ऐ ला, तोरे बागी में से चला जाती हमरे लोग। मार खड़ा हो जाई रास्ता किनारे, त तना बड़ी आवत बा। और रास्ता में बाग लगाए हैं। देखो भौजी, जब हमार चीजिया नुकसान होत है, तो हमरे गुस्सा लागत है, तो लोग गुस्सा हो ना। हमार चीजिया नुकसान होए, तो गुस्सा आबे करब। तो ठीक बा ना, हमरे लोग नुकसान करे थे, ठीक बा, हमें लोग जात है, अपन रखावो, ई बैठी रहो, जाओ ना घरे एको दाएं। काहे ना जाब घरे? काहे फुलवा पकड़ के बैठी रहबे? चला जिज्जी, चला, चला जल्दी से चला। हियाँ इनके मुँहे लागे लायक ना बा, काव लागे। अब लागत मना कहत है कि झपड़ियाई दे। चला जिज्जी, जल्दी से चला, हाँ, भाग चला जल्दी से। हियाँ खड़ी ओड़ी ना है अब।